बताई तोसे सबसे, माई के प्यार बहुत अलग ही प्यार होत है। महतारी के नइया केउ प्यार नाहीं कर सकत। आज हमरे अम्मा का बहुत याद आवत सुबेरे सुबेरे, पता नहीं काहे के। इहो तो बल भर रोई लेई, बल भर रोई लेई अपने अम्मा के पकड़ के, लेकिन हमार अम्मा बटबई नहीं की हमरे लगे। का बताए भैया रे, हम सोचत रहे जूसवा पियत पियत तनी अम्मा से दुई आखर बतियाई ले। हाँ, आज हमरे अम्मा के बहुत याद आवत भैया बाबू लोग। कहा बना, लड़किया केतना बुढ़ाए जाए, महतारी बाप के लिए लड़किया लड़की होत हन। अरे हमार अम्मा, हम तोके फोनवा लगावत है, रुक जो अम्मा। पदनैया जिज्जी, आपके मोबाइल में पर्याप्त बैलेंस नहीं है, पहले रिचार्ज कराइए, फिर जहाँ मन तहाँ बतियाइए। हेलो, हेलो, कौन है रे? कौन है हरजइयो भतार काटी? हैं? कौन है, तोरे भतारे कमाई खाई थे हमें? जौन ते कहते पदनैया जिज्जी? हैं? कौन है? ए, बोल रे, काहे बोलत है ये चुप्पी साध ले का? हरजइयो भतार काटो नहीं ते हमके पदनैया बोलावत है। गौवा देसवा के बोलावते रहन, एहो बोलावे लगिन देश के माई। न जानी कहाँ फोन लगा उठाए के हमके पदनैया कहत हैं। सबेरे सबेरे हरजइवा हमार दिमाग खराब कर देस। लगावत है अपने माई के, लग जात फोनवा न जानी कहाँ। हरजइवा जाना त रांग नंबर हो, तबे उठाए के हमके अदनैया पदनैया बोलाए रही बा। हैं? लाज शरम नाई लागत है देश के माई के, हमके पदनैया बोलाए रही हैं। रह जाता एक दाई अपने अम्मा को फोनवा लगाई, दिमाग खराब कर देस हरामी। पदनैया जिज्जी, आपके मोबाइल में पर्याप्त बैलेंस नहीं है, पहले रिचार्ज कराइए, फिर जहाँ मन तहाँ बतियाइए। ए हरजइवा, हरजइवा है रे, सुन, सुन, सुन। ए हरजइवा, कहाँ चली जात है रे? देसवा के माई नहीं ते हमके पदनैया, पदनैया कब से बुलाई रही हरहटवा। का जानी कौन हुए रे? कौन है रे? बोलते काहे ना? ऐसन ऐसन मेहरारू बाहिन, पूछा मत। ए, नहीं तो मनई फोन अगर गलतो चला गया, उठावत है तो प्रेम से बतियावत है। हमके पदनैया, पदनैया कहत है। अब ते रिचार्ज करवाए रहे। देसवा के माई ऐसे बोलत है। ए भतार काटो, कहाँ चली गई हो चुप्पी साध लू? तू सब ना है, तू पद तू, जौन हमके पदनैया जिज्जी बुलाए रही हो, हैं? के हऊ हो? बोल तो काहे ना? देसवा का माई नहीं ते एक एक हरजइयन पड़ी हैं, पूछा मत। हमरे माई केतना याद आवत रहा, सोचे दू झोंक बतुआई ली अपने माई से, तवन का जानी कौन हरजई हरहट उठाई लेस फोन। भतार काटी। बड़की जिज्जी, गुड़ पानी। आ गइन, आ गइन ए भतार काट। अबे एक जनी कम रहिन। ए, नहीं त हम जूस लेके बैठी है पिए, त आइन गुड़ पानी पियावे सबेरे सबेरे। अरे बड़की जिज्जी, गुड़ पानी ना हो। ए, जौन सुबेरवा सुबेरवा बोल जात है, जौन पिक्चरवा टीवी में देखावत है, सबेरे सबेरे उठत है, बोलत है, उहे बोलत है। अरे तो देश के माई, भतार काटो, रहत हू गाँव देहात में अंग्रेजी भाषा बोलत हू, हैं? अंग्रेजन बनी हू, बड़का बोले नाहीं आवत तो चली ही अंग्रेजी बोले। गाँव देहात में बाहिन तो गाँव देहात के भाषा नाहीं बोलाता है। देसी चिरैया मराठी बोल, उहे हाल इनका भवा बा है। अहें गुड़ पानी पियावे। ए बोला है बेटा, अपन भाषा बोला, भोजपुरी बोला, अवधी भाषा बोला, सुप्रभात, नमस्कार, नमस्ते, पैलगी करे, गुड़ पानी जिज्जी, गुड़ पानी देवे आई हिन। ए, नहीं तो सबेरे सबेरे आज मूड खराब होइ गया हमार। है का हो बड़की जिज्जी, ऐसे सुबेरे सुबेरे आज बड़ा गुस्से में बाहू हो, एकदम जैसे तावा लाल रहे, पानी उई डाल दे, छन्न बोल दे, उहे हाल तोहरो बा है, हैं? हम कुछो कहत ही तो भड़क जात हो, का बात बड़की जिज्जी? हे, का बताई दखिनाई तोसे, आज हमरे अम्मा के बहुत याद आवत रहा। हम सोचे कि दू झोंक बतुआई ले तो जियरा हमार संतुष्टि मिल जाए। तवन न जानी कहाँ फोनवा लग जाता है, हरजइवा के उठावता है बार बार। कहा था कि पहले रिचार्ज करवावा, फिर जहाँ मन तहाँ बतुआवा। अब बतावा, वो कौन हरजइवा होत है भतार काटी हमके कहे वाली कि हम जहाँ मन तहाँ बतियाई, हैं? हमार जब मन करे जहाँ जहाँ करे वहाँ बतियावे। हरजइवा भतार काटी, हमार दिमाग खराब कर दे सुबेरे सुबेरे। अरे मोरे माई, का करी? ए बड़की जिज्जी, जब कहा त रिचार्ज करवावा, जहाँ मन तहाँ बतुआवा, एकर मतलब तोहार रिचार्ज खतम होइ गवा बा है। कै तारीख के भरवाए रहू पैसवा? अरे दखिनाही, 1 तारीख के त भरवाए रहे, अब 2 दिन त बाकी बा है, कहाँ कब से खतम होइ जाए? त बड़की जिज्जी ऐसन काहे नाहीं करतू, कस्टमर केयर के फोन लगावा और उसे पूछा कि अब महीना में 2 दिन बाकी बा, काहे हमार फोनवा नाहीं लगत है? हाँ, सही कहे रे दखिनाही, सही कहे। कस्टमर केयरवा फोनवा लगाई और पूछी कि काहे बार बार हरजइवा हमके कहत रिचार्ज करवा, रिचार्ज करवावा। एक महीना के रिचार्ज करवाए है, अब 2 दिन बाकी है भैया महीना में, और तब से कहत हिन हरजइयो रिचार्ज करवा, रिचार्ज करवा, जहाँ मन तहाँ बतुआवा है। हाँ, रह जा, फोन लगाई थी कस्टमर केयर के। नमस्कार मैडम जी, हमारे कस्टमर केयर में आपका स्वागत है। बताइए, मैं आपका क्या सहायता कर सकती हूँ? पहिले ई बतावा, हम एक महीना के रिचार्ज करवाए रहे, अब महीना में 2 दिन बाकी बा है, तवन कहत है कि रिचार्ज करवा, रिचार्ज करवावा। ऐसा है मैडम जी, हमारे यहाँ का रूल है 28 दिन का, 28 दिन को ही हमारे यहाँ एक महीना कहते हैं। अच्छा, तोरे यहाँ 28 दिन के एक महीना कहत हैं? तू सब ये दुनिया में नहीं रहतू का? हैं? कौने दुनिया में रहतू जौन तोर सब के 28 के महीना होत है? ये मनई के 30, 31 के महीना होत है, इनकर 28 के महीना होत है। अरे चोट्टिनियो, चोट्टिनियो जाना, 28 दिन के, ये दूसरे दुनिया में रहत हिन। हम कुछ जानी तो ही नाई, मनई ने हमार 2 दिन के पैसा वापस करा, हम अपने माई से बतियाब, समझू? जल्दी वापस करा हमार पैसा, नहीं मोबाइलिया में घुस के अब हम तो झोटवा ओटवा उखाड़ के मरबो करब, बता देत है। हरजइयो नहीं ते, 28 महीना होत है इनकर हो, चोट्टिनियो के। दुनिया के मनई भरवावत हन बैलेंस, ते इन्हें सब चोरावे भी ना, हैं? राजा हो गए ही चोराई चोराई के। अरे राजा ना हो जात जाबू तू सब, ठिकरा फूट गया, धुआं फूट गया तोरे सबके, ऐसे ही नहीं आटे। हैं हो, चोट्टिनियो, मनई ने हमार वापस करा 2 दिन का पैसा। देखिए मैडम जी, हमारे यहाँ के यही रूल है कि 28 दिन को एक महीना कहते हैं और आपका पैसा वापस नहीं हो पाएगा। पैसा ना वापस करबू? रह जा, रह जा, हम पुलिस कंप्लेन करवाई थे। कैसे ना देबू तू? पुलिस कंप्लेन करवाऊ और ढेर रिस रख लवाबू ना, अब हाथ झोटवा उपार के मारब, यूं घुस जा मोबाइल में, बताई देते। झोटे उखाड़ उखाड़ हूँ मारब तो कैसे ना देबू तू 2 दिन का हमार पैसा? देखिए मोटका जिज्जी, पतनहिया जिज्जी, जो कोई भी हैं आप, आप कुछ ज्यादा ही बोल रही हैं, हद से ज्यादा बोल रही हैं। मैं आपको बता दे रही हूँ कि हमारे यहाँ 28 दिन को एक महीना कहते हैं। आप चाहे पुलिस कंप्लेन करिए, चाहे कुछ करिए, कुछ नहीं होने वाला है। चलिए रखिए फोन, बकवास कर रही हैं। अरे बड़की जिज्जी, ई त तुहे कहा त पतनहिया जिज्जी, मोटकी जिज्जी, जवन मन तवन हो। ई देखा लाई, गरियावा, गरियावा बड़की जिज्जी त, गरिया दू चार आखर, ठंडाई पड़ी है वहाँ। ए भतार काटी, सुन रे, सुन, तोरे भतारे कमाई खाई थे, जोन हमके मोटकी ते कहा थे, मोटकी कहा थे, पतनहिया कहा थे, तोनन के गाना नाई बा, तोनन नाई हाकते पत्ते, तोनन नाई कुछ खाते पीते रे, हैं? तोरे भतारे कमाई खाई थे, निर्वंश होई जो तोनन, तोर खानदान दलिद्दर, तोर माई दादा के दलिद्दर, तोर भाई बहिन दलिद्दर रे। ए पतनहिया, हमके काहे कहा थे ते रे? तोनन हाक पात, तोनन के गाड़ी में ठिकरा फूट जाए। हर हटाऊ नहीं ते, एक तो चुटिनियों में पैसा चुराई लीन 2 दिन के, और हमके उल्टा सीधा बोल रही हैं। हे बड़की जिज्जी, हमें लागत अब डेराए के भाग गई क्या, फोनवा उनवा काट देस, इस बोलत नाई बा कुछ। हे चुटिनिया, कहाँ गए रे? हेलो, हेलो, भतार काटे नहीं तो एक एक से दलिद्दरिन मिल जात हैं, पूछा मत। सवेरे से दिमाग खराब हो गया चुटिनियों से। ये दूसरे दुनिया, दूसरे यमलोक में बाहिन का लगत है। कहा थे कि 28 महीना होत है, बतावा राम के मन। दुनिया के पैसा चुराए का करही, ऐसे ही नहीं आटे ठिकरा फूटा रे, धुआं फूट जाए, आग लग जाए उनके घरवा दुआरवा में। हर हटाऊ नहीं ते। अब का करी रे दखिनाही, उहो तो कहा था रिचार्ज करवावा, जहाँ मन तहाँ बतुआवा, का करी तब बताओ, अपने अम्मा से कैसे बतुआई? अब करबे का करबू बड़की जिज्जी, रिचार्ज करवावा और अम्मा से बतिया, का करबू? देखत नहीं हो चुटिनिया कैसे कहा था है कि हमारे यहाँ 28 एक महीना होत है। का करबू बड़की जिज्जी, पुलिसो कंप्लेन करे कुछ होए ना, सुनवाई ना होए, काहे कि ओकर रूले नियम है, उहे बा कहा था है। बतिया ते सही है, का थे रे दखिनाही, सवेरे सवेरे हमार दिमाग खराब हो गया हरजइया खातिर। हैं, नहीं तो हमार झिनकुआ के पप्पा तब रिचार्ज करवाई, तब अपनी अम्मा से बतियाई। तो आओ दखिनाही, कहाँ जात रहे बड़े सवेरे सवेरे हमारे यहाँ आई गए थे आज? अरे बड़की जिज्जी, जात रहे खेतवा में, खेते ओरी हमके जाई देखी गेहुआ हुआ कैसन बा, हवा हुआ चला रहा, आनी ओनी रहा ने, तो हम सोचे देखी गेहुआ गिरा उरा तो नहीं बा है, तो ऐसे हम सोचे कि तोहसे दू झोंक बतुआई ले, यहीं देखे बैठी रहो। तो बड़की जिज्जी, कैसन तू जूस वूस पिए लगू हो सवेरे? पहले तो चाय पियत रहो एक एक गिलास, बिना एक गिलास चाय पिए तो पेटे न भरत रहा। ऐ का बताई रे दखिनहिया, इन्हन तो कुल मिल हमें हगनैया पदनैया कहते हैं, गौवा देशवा वाले, ई कस्टमरवो केरवो वाले, हमार पतोहियो कहत रहे, "मम्मी जी, आप बहुत पाद मारती हैं, आप डाइटिंग शुरू कर दीजिए, आपका शरीर भारी हो गया, इस वजह से गैस बहुत बनता है।" हैं हो, वह नियम कानून लगाए, सवेरे सवेरे जूस पिए, सही हो जाए। अरे बड़की जिज्जी, तोहार पाद अब मशहूर होइ गवा बा है। भैया बहिनी लोग देखत हैं तोहार पादे वाला वीडियो ज्यादा, और ऐसन कोनो वीडियो तू डलबू त नाई देखन भैया हरे। हाँ, ओ, सबके पदहे वाला वीडियो चाहे। तो चला ठीक बा बड़की जिज्जी, अपन इलाज करवाई ला, नाई तो तोहरो हालत खराब हो जाए पादत पादत। सही कहा थे रे दखिनाही। हाँ, हो रची डाइटिंग फाइटिंग कैली जवन बहाय, दगनी कौन हमार पतोहिया डाइटिंग फाइटिंग करवावत है, नाई तो हमरो हालत खराब हो जाए पादत पादत। कतना हम सबके पाद वाला वीडियो बनाए के देखाऊ। तो भैया बहिनी बाबू लोग, तो ऐसे के अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए, और हमारे चैनल पे नया है तो हमारे चैनल सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम हो बनवारी काका टीवी। भैया बहिनी बाबू लोग, हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सबके गुड़ पानी।